भौजी, कहते पैसवा दे दे। ना है भैया पैसा। अरे, उतर सारे, कबे कुर्सी समझ चढ़ता का ऊपर आ? बहुत शर्म लग रही, का करी बे? अरे यार, बड़ा तेज भूख लागत बाटे। मन कहत चली बहरे कुछ खाई पी। बहुत तेज चूहा कूदत है यार। चिरकुटवा कावा जो सारे कहे तो रहन पैसे वैसे दे के, सारे का आज यार चली बहरे खाई बढ़िया मुर्गा उर्गा। गाँव में यार इतना बड़ा बड़ा बात बोली, लेकिन बहिन 10 रुपया नहीं है जेब में कि कुछ खाए पी ली, चुर्रिये 5 रुपये खाए ली। चिरकुटवा कहे यार आवे देखा बताई सारे का। अरे यार किस्मत इतनी बेकार, ये साला क्यों दिखाता नहीं है कि कुछ मिलिन जाए, कुछ खाइन ली, पैसे उधार मिल जाए। कस यार, हियाँ बैठा है, मेरे कुछ समझ में ना आवत है। कस भैया? का बा? कहत ही, और तो हाल चाल का बा है? कबे केथा भी ना मारे, कुछ समझ में नहीं यार। ससुर बगलिन करा तो का हमार हाल चाल नहीं पता? हमसे फालतू बात ना करे यार, बिना मतलब मारत रहत है, ओकरे बाद कहत है, अच्छा भाई, हम कहते हाल चाल पूछ लें तो मन दिक्कत कौन बात का है? दिक्कत वाली बात हब्बे एकदम बगली, यहाँ सब चीज जानता है, का हुआ दिक्कत बतावत है। दिक्कत जानत तो इहो है कि परसों जाए जेकरे घर में चोरिया करे रहा तू। हाँ। अब वहीं ओका जाके ओका बताई हुआ है सकी। अरे नहीं यार, पागल आ का? हाँ, बताया ना। तो फिर ऐसे बिना मतलब के जिन मारा करा। अरे यार, हो ये आपसे में होत रहा थोड़ा बहुत। हो गया यार, ऐसे होत रहा, मतलब हम सीधी बात तुझसे कोनो बातों पूछे आई या बतावे आई तब मार देबे। एक बात बताए चिरकुट, तू ज्यादा सीरियस लेता है, हम और सीरियस हो जाए तो बेकार हो जाए। नहीं भैया, सीरियस जी हम और बता दे तो ओकर मुर्गी चुराए रहा है। अरे यार भैया, वो बगलिए यार बतलात उतलात है, खड़ा है, ऐसे ना बोल। हाँ तो तू समझा, मैं समझी कुछ बात, ठीक है? अरे यार, समझे का, मुर्गी चुराए रहे, तू ही खवाए रहे कि नाहीं? अरे तो हमें चुराए तो रहे, मिल बांट के सबको खाए रहे, ठीक है? इन्हन यार मुर्गी उर्गी कौन बात करता है? और हमरे कहती लखत आए सुन कौन? 2 दिन पहले हमरे मुर्गी हेरान रही, कहूँ हमरे मुर्गी के बारे में बात नहीं करता है। चली पूछी थी इन्हें तो बताई दी का कहा थी इन्हें। चली। हाँ, कौन बात करता है? मुर्गी हमार देखी तो बताई कुछ। अभी भी डबलुआ आवता है। अरे सारे, पूरा मामला गड़बड़ात है। अब का करे खाती इतना जोर जोर चिल्लात यह कि मुर्गा बेचे यह, ई करे यह, ऊ करे यह। चुप बे, चुप, आवत है, आवत है, चुप रहो, हाँ। हाँ भैया, कहत ही। हाँ। यार, वो थोड़ा तोसे कुछ काम से आए रहे, हमका जल्दी निकले के पड़े यार। तोसे ज्यादा यार हमका काम रहा। कसो? का हाल चाल है? भैया ठीक है सब कुछ, बैठ जा, बताओ तो, बैठ जा। कहाँ बैठी? भुइयां में ऐसे खड़ा रहबे हम, बैठे उठे ना। तो का बतिया है, बतावा। अरे कुछ ना, हम कुछ सोचे यार, पार्टी उर्टी मनावत है का, मुर्गा उर्गा, तो है हम कहे कि तई पूछी तो का हाल चाल है तो ऐसे का। अरे हमार ठीक है, का पैसे देता है का मुर्गा खाती? नहीं, तू इनसे बतलात रहा है, मुर्गा उर्गा पार्टी दे तो हम कहे बतला ली। सब बात करते रहे यार, भाई एकरा उहे बात करते, कब हम बात करते हैं मुर्गा सुर्गा का? अबे बतलात ना रहे। एको दां ना बात करन कि मुर्गा चोरी उरी करे रहे, एको दां बातें नहीं करन। हाँ, हाँ भैया, बस, बस उहे बतिया, ई बतावा। हम यहीं पे पूछबे भाई कि मुर्गा के पार्टी उर्टी देता है। का भैया, बतिया का हुआ है? जोन भाई कहा मुर्गा चोरिया के, उ हमार 2 दिन पहले मुर्गी चोरी भय रही ही, उहे बतिया पहले बताया तो। कबे हम कुछ गलत बोले का? अरे ससुर पकड़वा देबे। अरे मुर्गा कहा था, मतलब खरीदे कहा है, आज ही कहा था। नहीं, नहीं, तू हमका बात बनावत है भाई, खुद ही कहना तू। का हो, इन्हीं के मुर्गवा चोरी भय रहन का? हाँ, हाँ, इन्हीं के चोरी भय रहन। सही में बे, इन्हीं के चोरी भय रहन ही? हाँ बे, इन्हीं चोरी भय रहन, जोन चोराए रहा ससुर। अरे चुप रहा सारे, बगली खड़ा है, ऐसे जानबूझ के बोलत है ताकि ओका लागे कि अपने से चोरी ना करे, हमका लगा सुन ले, अपने से बतलात रहे तो। चुप रहा, अच्छा बोला ना मुर्गा के बात। हाँ, चुप रहा। तुन्हें आपस में का बात करता बे? हमसे बात करना। बैठा भैया, बैठा, हमारे पास स्वास्थ्य कौनो काम ना है, तो उसी दिना में बतला। हाँ, हाँ, दिना में नहीं, पहले ही बताओ, जोन बतिया बताओ, पूछत रहे भाई, भाई, जोन तू कहा है, वो बतिया सही है कि नहीं? छोड़ा यार, कौन बात पूछत रहा, छोड़ा फालतू की चीज, जोन चोरी होई, होई गया, सारे को काट के आदमी खाए दुनिया, का मतलब है, वो हाल जो है। तुही से ले नाही ले, ये हम पूछवइये रहे यार हैं। भैकरा, इसी के मारा कहे बहुत सोच समझ के बोला करा। पगले या का यार, हाँ, ई ना लेहे से। अच्छा। कब बे? कहाँ इस तरह बोलत है कि ई ना लेहे से? ए, मतलब हम सब को ना लेनी। वह तो हम सोची हमार मुर्गा होई का गोत जब तू सुबह नहीं अरे चुप रहा यार, तोहार मुर्गा। वह ललका वाला ना, वो वाला ना लीन हम सबको। अरे, एके मतलब तुहीं सबे लइ जात है का, जब हमार चोरी होत है? अरे भैया, इनका कहे के मतलब है, तोहार लाल लाल मुर्गा रहन ना। हाँ। उहे मतलब, उहे मुर्गवा कहत है, चोरी होइ गया, देखे रहे, हेराई गया, उहे। अच्छा, ई बात। हाँ यार, चोरी होइ गया 2 दिन पहले, पता नहीं कौन सा चुरा लिया। छोड़ा यार, तू सब बात छोड़ा। कहा कहीं, आज कहा था कुछ पैसा देता, पार्टी मनावा जात घरे। पैसा अबे तो यार धंधा पानी नहीं बा, तू यार पहले से बतावा था पैसा। अरे यार, तोहे का बताई यार, पैसा बे कमान कहाँ है बे, कहाँ गवे भाई गड़िए लेके हम जानते तो भिखारिया चला निकला। अबे कुछ पहले ट्राई मार ले, अगर सार कहे हइये ना बा, तब उल्टा सीधा भगावा जाए। हाँ, हाँ। अच्छा भैया, कहते ही बहुत मस्त मनइया है यार तू, तोहरे जैसे खर्चा करे वाला पूरे गांव केउ ना आया है, जान ले। जानता डब्लू भाई तुरंत पैसा दिए, अगर इनके लगे हुए मांगा देखा। अरे हो तबे तक तुरंत निकाल दे, घरे रखे हाँ, निकाला तो है। अरे यार, देखी तो बताई यार, नहीं है, जानता है, मोबाइल की लीड उड ये है, बस और कुछ नहीं है, जानता है। अबहीं नाहीं बाटे, अबे धंधा पानी नहीं कइ के आई है, ससुर ऐसे निकालता है जैसे पूरा 1000 रुपये निकल गया। अरे तो यार, का बताई, पैंटो बदल दे रहे, हमका का पता होबे करे। हम तो कहत है, हम किनारे चल। एका सारे का पैसा वैसा देत है ना, एका भगाए दे, या तो पूछा जाए कि दे पैसा कि न दे। एक दाएं पूछा, लास्ट में एक बार भगा दीन। कहते भैया, हाँ। पैसा वैसा कुछ देबे कि फिर तू जा, जा अपन रास्ता नाप ले। देखा, अबहीं तो यार पैसा नहीं बा, जब होते तोका दे दे, अबहीं हम धंधा पानी ना करे। अब हाथ हटाए ले, अब निकल ले। अरे, ई कैसे बात करे लाग हैं? हम देखत है। अबे एक बार और ट्राई मार दे। कहते भैया, देखा जब हम होए। अब तो कुछ ना दे, तुसे वहू भड़कवाली है। नहीं भैया, ये पागल है। यार, वो गलती हुई, देखा पैसा मांगत है, ठीक ठाक हो, जब कहे कि नहीं है तो वो अरे नहीं यार, वैसे कहा था यार। अब हम जाते ही, ठीक है ना? खड़ा रहो। हाँ। कहते भैया, ऊ थोड़ा पिए है दारू ही, मारे ओकर दिमाग ना काम करता है। अच्छा। हाँ यार, दारू पी ली। ठीक है भाई, दारू पिए बैठ जाए ना, फिर का खड़ा है? हाँ। देखा यार, अबे पैसा नहीं बा, होते दे देबे, धंधा पानी ना करे, जाते धंधा पानी करके आओ, तो भाई होइ जाए पैसा देबे तोका, ठीक है, संझो तक के। तो कब तक देबे भैया? संझो तक अगर होइ जाए, ठीक है, देबे, नहीं तो देखा, बताओ उनसे, जा, ठीक है ना? घरे ट्राई मार लेवा, हो सके, होए। घरे उरे नहीं, हम जा देते हैं के, देखा, अगर होए तो बताओ तो। भौजी से जब सुनी थी कि भौजी ते पैसा देत है कमाए कमाए, हमेशा सुनी थी ते तोहार कोनो इज्जत ना है घरे में। अरे चुप रहा यार, बेइज्जती जिन करे। अरे होते दे, हम भौजी जी न मांगे यार। सुन, सुन। हाँ। देख भौजी लाए होए बे, रखे हुई कुछ न कुछ। चलते देखी, ट्राई मारते ही। हाँ, जा देख के आवा, जल्दी 1 मिनट के अंदर आया, अगर 1 मिनट के अंदर आउब्या, हाँ, हाँ। तब तो जान ला तू लेग पीस दो ही दे दिए। ठीक है, ठीक है, दिखा। आज मुर्गा की पार्टी तगड़ा है। आओ दे, आओ। तू ले आउब्या कि ना ले आउब्या? आओ दे, मैं बताओ दे, मैं बताओ। मुर्गा आज बने। मुर्गा के पखनो तो आया, दिक्कत ना। ससुर के पैसा नहीं, लुगाट दे दे, हुआं पखना खवाइए, अरे, लेग पीस। हाँ। खड़ा तो रहब्या। कहा ते एक बार सोच, बोल दीन जाए कि मुर्गा जरूर बने आया, हो सके वही लालच आवे। चलो। मुर्गा बनवावे चलते है बे, अगर पैसा ना मिले ना तब आ जेते जा। ठीक है, ठीक है, हम आओ, अभी बताई देंगे, समय से बर्तन धो दे, पैसे ना रहे तो। अरे ससुर के ना तो का बर्तन नहीं, नहीं, बर्तन नहीं धोया जा। अपना पैसो देबे ना कुछ देबे। बैठ बे, बैठ। अब कुछ ही लहाई सारे से, अब उ ना दे। बैठ, अब का करबे? यही कुछ लहा ली। कहते भैया? हाँ। कोनो तोहार काम वाम होत चलता करवा देत। काम तो यार अबहीं कौनो ना आए है। अच्छा, तू सोचत होबे हम केथा भी ना आए ही ना? हाँ, सोचत तो ही यार। हाँ भैया, कोनो पैसा वैसा मांगे ना आए ही। तो का करे आए हैं? कुछ ना, सोचते तोहार कुछ काम होत तो करवा देत। अबहीं तो यार कौनो काम नहीं है। अच्छा छोड़ा, ज्यादा काम ना आए तो कहते ही भैया तू कुछ मदद हमार कर द्या। यार एक बात हम तुझसे कहा चाहत रहे, कहते कुछ पैसा रखे है का? अरे यार भैया, इहे बतिया तोसी हम कहवइया रहे, इहे तू हमसे कहा था। हमसे तू कहवइया रहे? और का? अरे यार, आज हमें लगे ना आया है। अरे यार, कैसे इहो सार ना देहेस, कैसे व्यवस्था बनावा जाए? हाँ। कहते वो तो सार चला के कुछ जुगाड़ ना करे। हाँ यार, सरो के भिखारी है खुदे। अब सुन बे, तै हम तोसी पैसा हम खुदे मांगे आए, तै हमहिन के कहा था कि पैसा द्या। आज ना आवे, बाकी में डेली 1000, 2000 रुपये रहत रहन पार्टी खातिर, ठीक है? हम सोचत है बे, एक ही खून करा जाए बे, तगड़ा खून। ससुर जे कबो जिंदगी मच्छर ना मार पाए, तो खून करे चलता है। का बात करता है बे, मतलब, अरे हमारे कहा है कि मतलब मनई खून ना आए। हम जानत है तू कि मच्छरों ना मार पाउबे उड़त। अरे हमारे कहनावा सर, बेइज्जती ना करा करा। सुना, हमारे कहनावा है, वो जोन एक सारे के को मुर्गो सफेद का है, वो मार दीन जाए। सफेद का वाला? हाँ, वही तो खून करे कहा थे, और का मनई करब तू हूँ बता। हम कह सकते तू मनई के मरबे जे एक मच्छरों नहीं मार पाया। लेकिन ओमन बराबर हमरे हाथ रहन ना, वो मुर्गा चोरावे मुके। अब हम बता दिन होई तो अब फिर यार तू उल्टा सीधा बोलवावत है यार। चला मतलब जाए। तो ई बतावा, हाँ। अगर हम ओकर सारे पकड़े न होई त आगे से जाए के, तो तू का कइ लेता, तू काटे उटे भले, लेकिन मेन हमहिन करे ओका पकड़े उकड़े के ना है, भले हाथ काट चला, सब बात छोड़ा सारी, चलावा, चला मुर्गो जुगाड़ करा जाए। अरे यार, एक काम करा जाए, बहुत मस्त दिमाग आया है, दिमाग के में आइडिया आया है। का दिमाग है, बतावा? चला, उहे साइकिलिया बेच दीन जाए। ससुर, अबे तोरे चक्कर में चली हम नई साइकिल बेची। अरे चूतिए नजर आवत है का बे ते हमका? केथक चूतिया बे, तोका लागत है नई साइकिल बेच डालब? बहुत गलत करत है तू, जो हर एक बात ही मारत है, हर एक बात ही मारत है। अब ते काहे मारता बे? हमार साइकिल के बेचे, बेचे त ही, काहे हम बेचब, तू बतावा। हाँ, तोहरे साइकिलिया बेचे हम जाबे करब कि तोहरे बाबू से हमका लात खाए का है ना, तोहार साइकिलिया बेचे जाबे। चला, अच्छा, नहीं तो के के बेचबा, के के बेचबा बतावा। अरे बे, मतलब ते समझते ना ही मारा, हमरो हथवा कंट्रोल ना होत, कहत ही। का कहत है? चला जाए भौजी के साइकिलिया बेच डावा जाए, भौजी वाली कहत ही बे। हाँ, वो चूतिए नजर आवत है तोका। पगले यहाँ का हो एकदम? अरे यार, का मतलब समझते ना, उनसे बता के बेचा जाए ना, ओकरे बाद पैसो अपना सब कुछ ले ले हुए। कबे वो बेचे दीहिन अपन साइकिल? अरे बेचे न दीहिन, उ खातिर जुगाड़ है मेरे पास। का जुगाड़ है बतावा? तू चला बेचे खातिर, तोका कुछ काम कहिए करे क्या? तू का काम करा, कह दे। हाँ, हमहू फिर जाब कुछ काम करे कहिए, हम ना करब, हम झगड़ा कर लेब। का भौजी, तोका हमेशा हम मतलब कामे में नजर आइत का, ई सब बोलब, ठीक? ठीक बा। ओकरे बाद तोका का करे क्या है? तोका यही फायदा उठाए के भौजी के सामने कहा क्या है, अरे हम कह देबी, साला बहुत हरामी है, सिर्फ खाए में तेज हाँ, हम भौजी की नजर में हीरो बन जाब, बस। हाँ, और बन जाबे, बन जाबे तो चाहे पैसा तोहका मिल जाए, चाहे हमका मिल जाए। तोहका मिलिन जाए, हमका बहुत कम चांस है मिले, इतना बोले के बाद तोहका तो मिलिन जाए, तोहका मिल जाए, बस पार्टी हो, ये पार्टी से मतलब है अपन सबका। और लेकिन हुआँ तनिको शक न हो, प्लान बना के आए, ठीक? ठीक है, लेकिन चला, अब लेट न करा। ओकरी की तरह ना बोला, जैसे वो बोलत रहन, ओकरे सामने, डबल के सामने बोलत रहे, ऐसे उल्टा सीधा। ठीक बा। हाँ, ना अब तई शक भा होत ना सार, हमसे तुझसे पैसा ले लेते। अब देखा, पैसे देख मारा, अब इतनी देर हुई, अब वो ना आवे, देखा तो। अब वो ना आए, हम जानते ही। वो ना आए, हमको पता चला। चला, लेकिन लेट ना करा। हाँ, चला। हाँ, चला, चला जाए। तो साइकिल बिचेगी भौजी वाली, टन टन टन। पागल हो गल है का बे? ऐसे बोलत है जैसे लागत है कि साइकिल ना, एकदम नौकरी पाए हुआ। जे चिल्ला धप, अरे चिल्ला ना, ना भाई। का दिक्कत है तोका, ई बतावा? एक जगह बच गया बार बने इस मुर्गा वाले में, अब दोबारा मुर्गा के बजाय अगर आप ना, अगर पता चल गया कि साइकिल गाना गाओ तो केउ समझ ना पाए, ठीक है? लेकिन अब चुप रहा, हम समझत है, बहुत मने समझ जाइए, समझा कि ना? चल अच्छा ना गाओ, चला ससुर। चली पत्ता गोभी काट ली, एक आज सब्जी बनउबे, मसाला वसाला पीस के बाकायदे। चल बे, कमवा करवाओ भौजी या बाटी। का भौजी, का करत या है? ये काटत रहे। ला भौजी, चक्कू जे दे, हम काम करवा देते। का अरे काटल रहे दे भैया, हम ना काटब। अरे, अरे, हम काट देते, तू हमेशा रोक। अरे, तू सारे पगले है का? रहे दे, हम ना काटब, एक काट लीन बहुत है। तो भौजी, एक ही कटवइया रहू का? हाँ, एक ही कटवइया रहे है। का फालतू मेहनत करिए भौजी, लिया हम कहि देते ही ना। नहीं, रहे दे, हम अब कइ लेबे। कौनो काम बा का? काम तो नहीं बाटे, कौनो काम है का तो आप बताओ। नहीं, काम तो रही रहा, सरसों ढोए के पीटे के रहा उहे। अरे हो जाए, और कौनो काम ना है? नहीं, और कौन काम? कह दे सब हो जाए, और बताए जा आगे, और कौनो काम हो सब बताए दे, कह दे हो जाए, बता दिया जल्दी। काम का दिक्कत ना, सब हो जाए। नहीं, और कौनो काम नहीं है, बस सरसों ढोए के खेते से लिया के सटके की है पीट के। कहा और कुछ ना आया है? नहीं। पैसा मांगे थे पहले। हाँ। कहा थी भौजी, कुछ पैसा रखे बाटू का? नहीं, पैसा तो नहीं बाटे। अरे का भौजी, जब आई तब तू कहा तो पैसा नहीं बाटे। तो कहाँ पैसा अब चलत है? अब तो नोट चलत है। अरे तो का पैसा? उहे मतलब, रुपये होए तो रुपये दे दे। अरे भौजी, कौनो भी काम हमका होए सब बताऊ, लेकिन तैक पैसा भाई चाहत रहन, का दी 500 रुपये दे दे तू। पैसा तो नहीं है, काम बाटे। अरे भौजी, तुहू बतावत क्या, कौन कमवा है, तई बता दे। सरसों पीटे की है। ये बे तो सरसों पीटे कहत है, अपना सब मुर्गा बनावे भी नहीं है, पैसा मांगे आए सर। अरे भौजी, देखत क्या, कपड़ा वपड़ा पहिर के आए, गंदा हो जाए, ढोए को तो ढोए दे, पीटे का है ना। हाँ, पीटे के है, ढोए तो आए। तो लाओ पैसवा दे दे, 500 सब जाई। नहीं, पैसे वैसे नहीं बटे। बड़ा बेकार गया भौजी, तू मतलब काम एक दाएं बराबर याद रखा, तू पैसा मांगे देख दा ना याद है तुमका। चलते ही हो, जाए दे। चला तनी के आप पिटाई लगा ढेर अरे, लगा। एका भौजी जाए दे, ऐसी अच्छा था मही। बताओ का करेगा, हम सब कई डालब। सरसों पीटे के है। सरसों पीटे का है? हाँ। अरे तुरंत कई डाल, सब जल्दी बोला, हम निकलत ही। हाँ, हाँ, तू निकला। हम सब कई डालब, चाहे जौन काम होए। हाँ, चला ठीक है, चला देखाई दी तोका सरसों। दे, ओका देखे, देख लेते, कहा थे उ साइकिलिया पुरनकी है ना? नहीं, ओका चार दिन पहले न बेच डाइन है। बेच डालू? और का? भौजी। कबाड़ तो रही एकदम। बेच डालू, कोनो बात नहीं, कहा थे हमका लेट होता था, घरे हम जाते, कोनो काम हम कइ ना पाओ। आ, चला सरसों पिटाई दे। हम खाली ना आए, हमका बहुत घरे काम है। जा फिर। हाँ, जब पैसे नहीं मिले तो का करबे करब? ए, ऐसे यार, पैसा ले खाती, देखा, फिर हम सोचन पैसा पाई जाई, काम का सुनन तो चला गए। अरे सरवा, ई का करता है, जल्दी आ जाते। ई सार बतिया का करता है बिना मतलब के? पैसा ले जल्दी खसके, बतावे कि हमका कबाड़ साइकिलिया देखावा जल्दी। आवता है सार, देखा। ए बे। का बा? साइकिलिया बेच डाले हैं। ससुर, इतनी देर से तौ का समय बर्बाद करते रहा, पहले ना आ पाया है। कभी देख भी खून निकले लगता है। हाँ, हथवा से मारे खून निकले लागे, ऐसे। हाँ, बड़ा तेज दर्द करता है बे। दर्द ना, अच्छा ई बताओ का कहिन बे? साइकिलिया चार दिन पहले बेच डाले हैं। अरे ससुर, पैसा ना मांग सकत रहा है? पैसा वैसे उनके पास कुछ रहा ना, तो हिंद कहीं देखते हैं। तोहरे चक्कर में हम तुरंते गड़बड़ा दिन, हम कहे पैसा मिलिन जाए ना, तो ये अच्छे से बोले होइत, कम से कम मान के दे देतिन। अरे ससुर, उनके पास कुछ रहन ना, हम जानते, साइकिल वही रही, वहू ना रही है, वहू बेच डाले हैं। चला, एक काम कर जाए, नौकई भौजी ना मना करी है यार, जौन गाँव में नौकई भौजी है। नईकी भौजी के पास? हाँ, वो, लेकिन तू सारे हुआँ जिन बोले, पहले हम ही बोला। ठीक, तो हुआँ बोला, हम चलते ही बस। चला। चला। चली सरसों उरसों ढोए ले आई, चली घरे उरे काम वाम कइ ले आई, बकायदे अभी खाना वाना बनवाए के है। इनका सब कौनो काम वाम ना रहत का, घूमत रहत हिन। अरे जाए दे, हमसे का मतलब है, चल अपने घरे। अबे भौजी आवत नहीं है। हाँ यार। बे, आवत तो है बा। चल बे, पैसो मांग ले, चल। तो हाँ, उहे तो पैसो तो मांगे चलत ही यार, कैसे मनई? इहिये कहाँ घूमत ही? चला, हमसे का मतलब, पैसो मांग लीन जाए। तू कुछ न बोले का, जान ले, पहले बतावत ही। ठीक है, तू चला तू। शांति से खड़ा रहे बस। ठीक, ठीक, चला तू मांगा। हाँ। आवत तो हाँ बे भौजी, आवे दे। हाँ, आवत यहाँ, हम देख खड़ा रहा। आए तो गई भौजी, रुका, हम बात करते, तू कुछ बोला ना, ठीक? ठीक बा। कहते भौजी, कुछ पैसा वैसा रखे बाटू? पैसा? हाँ, हम पैसा। कहाँ पैसा रखे हैं? अबे, हमरे बहुत शर्म लागत बा बे। अरे ससुर, का तू मेहरारू अटा, का शर्माता? शर्माए तो उनका चाहे, पहली बार तोहरे लगे, हमरे लगे आया है, तू का करे शर्माता है? अबे, हमको कुछ ज्यादा शर्म लागत। अच्छा, खड़ा रहो, हम तो कुछ ना बोले, पूछो, पूछो हम सब ना। ठीक। अरे भौजी, कुछ जरूरी काम रहन, तई पैसा दे दो, काम हो जात। बहुत ना उम्मीद भाई, हमरे पैसा ना है बाटे। बहुत तोहरे लगे उम्मीद से आए भौजी, उहे हाल ये पैसा ना देबो, फिर जान ला हमार सबका पार्टी कैसे होई। कौन पार्टी? पार्टी करे खोजा कमाए ला, मांग मांग के पार्टी करबे? अरे भौजी, कमाई थी, आजे के ना कमान है। हाँ, तो कमाए ले होता ना, पार्टी आज करे के है, कमाबा कब? अरे भौजी, जितना दिहू ना उतना सुनाए डाऊ, ऐसे लागत है जैसे हम सब रोज मांगे आवत होई। भैया, काहे शर्मात बाटे? भौजी, तो देखे बहुत शर्म आवता है। खड़ा हो सारे, ऐसे भौजी ये शर्माबे करत ही ना। इनके मिर्गी उर्गी इतना आवत कि हाय से करत यहाँ है। सारे तोहार भौजी इतनी बेइज्जती करती हैं, तब तू निहुरी जात हा। खड़ा रहा ढंग से। खड़ा ही बे। हाँ, कहते भौजी, दई द पैसा। हमरे ना है भैया, ना हम पैसा दे दे थे। का रोज रोज मांगे आवत है का भौजी? जौने दिन रहत हो, तो अउबे ना करता मांगे। ए, कौने दिन रहत से बता दे, कौने दिन रहत है? वही दिन अउबे तो मांगे। हाँ, तू जानत रहा उनके खिए रखा है। अगर वो दिन हमसे खर्चा अबे बे, हमरे शर्म लागत है बे। मूड हमारा ना खराब करे बे, बक। एक तो पैसा ना मिलता है, शर्म, मुर्गा खाए के ना शर्म ना आए बहिन। हम मांग ली का दे पैसा? मांग, मांग, जाए हो तो शर्मात। अरे भौजी, कम से कम एक कदर कर दे दे, इतना शर्मात है। का कदर कर दे? हमसे शर्माए जात हाँ, कहती है कदर कर ले। भौजी, कहती पैसवा दे दे। ना है भैया पैसा। अरे, उतर सारे, कबे कुर्सी समझ चढ़ता का ऊपर आ? बहुत शर्म लग रही, का करी बे? भैया, तू एक काम करा यार, जिन एक काम करा, तू जिन मांगा पैसवा, बस ठीक है। ठीक बे, ते अगर हम पीछे खड़ा ही, हमको बहुत शर्म लागत है बे। अरे ससुर, अच्छा तै खड़ा रहो, देख एक बार ट्राई मारते दुई दाएं, पैसा मिले, ठीक है। हाँ। अरे भौजी, अगर 500 देबू ना तो अच्छा 100 रुपये लौटा के देबे। हमका हाँ, 100 रुपये तो 600 रुपये देबे? 100 रुपये तोहे फायदा करौबे। ना, हमरे ना है पैसा। अरे बात मान ला, सिर्फ 2 दिन के अंदर। हमरा है ये ना है, 2 दिन के का बताई हम अंदर देबे पैसा हमका? तो एकदम सुनाइन के तैयार ना आए हैं। हम हो बे कुछ न सुनो, हमरे शर्म लागत ये है। ए बे, एक दाएं ट्राई मारते, सुनते, अब ऊपर ऊपर ना चढ़े सारे, तोहार भार हम ना झेल पाओ। ठीक, मांग, एकदम मांगो। कहती भौजी, प्लीज they दे तू। तो का सुना ना है, रुका रहा। अब भाग जा, जा, भाग जा, जा। अरे भौजी। भौजी काहे डंडा उठावत हैं? अरे भाग बे, भाग, भाग। ए मुराव तक पैसा आए हैं, पैसा मांगे जना, हमका कर्जा दे रहे हैं, न जानत न पहचानत, हमसे पैसा मांगे, हमरे पैसा ना रहा तो ऐसे हमरे दुआरे चला, ये सब जने पैसा मांगे, हमरे पैसा ऐसा ना आए।